साहिल भाई, श्याम भाई। हाँ भाई। मान के तो हम 2-2 हजार रुपये देहे। काहे मान लेई? भोसड़ी के, पूरे प्रतापगढ़ में पैसा हम देइत है, आ तू हमका देबे रे कहत हा। साले एकदम गंवारा ही अहा का, मैथ पढ़े अहा? हाँ। मैथ माना जाता कि नहीं? हाँ, माना जाता। हाँ, तो मान ले 2000 तोहका दे, 2000 तोहका दे। हाँ, मान ली। मान ली। मान ले 1000 तू हमका लौटा दे, तू 1000 लौटा दे, हाँ। हाँ। कितना बचा तोहरे लगे? 1-1 हजार। 1-1 हजार। तो ओका कब देबे? लावा दे 1000 तू दे, 1000 तू दे दे। ले, चूतिया बनाई दे साले, जा। आहा, क्या सुगंध है। साहिल भैया। हाँ भैया। 100 रुपये उधार दे देते हैं। अरे यार, 100 रुपये ना, 50 है यार। 50 दे दे। अरे यार, 50 ना, 30 रुपये यार, फेयर लवली ले रहे यार। 20 बचा है ने, 20 दे दे। अरे यार, 10 रुपये कोलगेट ना रहा, कोलगेट है यार, 10 रुपये के। अच्छा, फिर 10 दे दे। 10 रुपया यार, अवधेश के यार, बाकी है यार। तब का कानून बताता देर से, बता नहीं पाया पहले? अरे तो हम तो कहाँ कहे यार? बता दे चाहे पहले, अंग्रेजी बताता देर से कि तुमको। और भैया का हाल बा? सब बढ़िया है भैया। एकदम मस्त है? एकदम मस्त है भाई। और घर दुआर का हाल बा? सब एकदम बढ़िया है। और सब? और सब एकदम मस्त है। और स्कूल लड़किया बच्चा? सब एकदम मस्त है। माइंड नोट सब एकदम मस्त है। सब दिमाग में काम धंधा सब चालू है? सब भैया, सब भगवान दुआ, सब एकदम कुशल मंगल है। सब कौन दिक्कत ना है? कौनो दिक्कत ना भैया, एकदम। सब एकदम मस्त है। सब एकदम मस्त है। और लड़के उड़के के सब बढ़िया है? सब एकदम बढ़िया है भैया। लड़के बच्चे सब भले हैं? सब एकदम भले हैं। मेहरारू तबियत उबियत? सब मेहरारू तबियत सब एकदम, लड़के बच्चे एकदम, मतलब घर दुआर सब एकदम कुछ। सब भैया, सब भगवान की तबियत उबियत सब ठीक है? सब एकदम शरीर से फिट है, एकदम दिमाग एकदम फ्री है भैया, भाई कौनो टेंशन नहीं है, भगवान की दया से। पैसे वैसे कौन दिक्कत नहीं है? कौनो दिक्कत नहीं भैया। अच्छा। एकदम? एकदम। एकदम? एकदम ठीक भैया। एकदम? हाँ यार, एकदम ठीक है भैया। तब होटल में पैसवा कब देबे? भैया, मेरा तकलीफ खराब है भैया, लड़की स्कूल फीस जमा करे का भैया। तब का बोलत के है? अरे भैया, उनसे बोल दे। 2000 रुपये दे। काहे मान लेबे? का बे? पूरे बोलते बात याद दे। हाँ, पूरे प्रतापगढ़ में पैसा हम बांटी थी और तू हम देख रही हो, ऐसी याद आई। श्याम भाई, सत्यम भाई, मान चला, तोको दोनों 2-2 हजार रुपये दे। तो कहाँ से लागत बे?